का यार छेदी काका, तुहूँ सेवई और पूड़ी के चक्कर में पड़ा हा। अरे ये गटई म सेवई तो मर जाब्या। कहिहैं कि बनवारी सेवई खिया के मारी डाएन। यही बिना अबकी हम नेवता रखे नहीं अही। जाना, नेवता उता कैंसिल। हे भगवान, कतहूँ से 2-4-10 रुपया देवाय देत्या भाई, जाइत खाय लीत पान। बहुत दिन होइ गया है गुमटी पे गए। यार भैया, आज अमल दाबत गया है यार, कतहूँ सारे के 2-4-10 रुपया मिल जाए यार, जाइत पान खाय आई। बहुत दिन होइ गया है यार, उधार सार हमका खियाए ना। अरे यार, एकदम मारे रहे बहुत, सार 2 रुपया लइ लीन हन हमसे ज्यादा, 12 रुपया लइ लीन हन, 10 रुपया के सार पान खियाए, 12 रुपया लेत है। कहत है 6 रुपया के एक बीरा पान। मैं ओकरे गुमटी के सामने धइ के उठाए के पटके दुई दाएं, तो 2 रुपया वापस करी। यार, तब से सारे के हमका उधार देतै ना है यार। का कहत है भैया? एतना जने क हम खियाई थी, हमका खियाई दीहैं। सारे सब अहन दलिद्र, अहन चोर, सबका हम खियाई दी थी, लेकिन सारे हमका केहू ना खियइहैं। जहरे के गांठो न पूछिहैं कि ले बनवारी खाई ल्या। हम खियाई दी थी यार, केहू सारे हमका सुनते थोड़ी, हमका खियावत हैं थोड़ी। जब सारे के रेले के रहत तो बनवारी के लगे पहुँच जात हैं, रेलावे बिना नाय कि बनवारी खिया दी। हे भगवान, कतहूँ देवा देता 2-4-10 रुपया, जाइत खाई लीत यार, बहुत दिन होइ गया है, नहीं तो लावा गुटखा खाई ली भाई, कुछ देवा दे भाई, बहुत अमल दाबे है आज। हे हो, हे हो, सुनत हा? सोवत हा का? कहत रहे कुछ काम रहा। सोवत हो तो बताई, ना सोवत हो तो जाई। सुनत हा? सोवत हा का? एका तो अलगे पड़ी है, जब तक ई हमार जान न लइए, तब तक ई पीछा हमार न छोड़े। हाँ बताओ, जागत ही, का काम है बताओ। हम बताओ केकर मर्डर करे का है? लाओ चक्कू लाओ, पहिले तहाई करब हम। अरे नाही, नाही, केहू को मर्डर नाही करे का है। कहत ही, चला जा बजारे, लावे का है कुछ सामान। लिस्ट बनाई दीन ही, जा लेत आवा सामान। कहत ही बड़कवा एतवार आटे, लेत उते सेवई, बनाई दी सेवई पूड़ी, हम खावा जात। हाँ, का कहत है? आज आटे बड़कवा एतवार, हमका बताऊ नहीं, चुप्पे चुप्पे बनाई के खाई लेत यहाँ नामू नामू कह के। लखत रहे कब आवत बड़कवा एतवार, बनवा सेवई पूड़ी। लावा, लिस्ट बनाया हा, लावा द्या, झोला दे द्या, लिस्ट दे द्या, 500 रुपया, जानू, लावा, वही में हमार पानी की व्यवस्था होइ गई, लावा जा जल्दी दौड़ के लेके आवा, खड़ी जिन रहा। हमरे पास पैसे नहीं है, तू अपने लगे से लेके आवा, हमरे लगे पैसा खतम होइ गया है। तो का भौंका ए सेवई एस मुंह बना के चली जाऊ हमरे भरोसे कि बनवारी के जेब एकदम नोटों से भरी है, चला कह दी लेत आई है। कौन हमरे लगे पैसा बहात है कि लेत आई? पान खाए के पैसा ना आया है। हम भगवान से मनावत ही कि 2-4-6 रुपया भेज देतेन, खाए लीत पान, जुआर लगाए रहे, कहत यहाँ आहा नहीं, 56 हाथे के जीभ निकाले, सेवई खइहैं, सेवई एस मुंह बनाए के चली आया है। इनका हम खरीद के लाई सेवई, अगर पैसा होए तो झोला साइकिल में टांग द्या, लिस्ट और पैसा दे दे हाथे में, जाए जल्दी से लेके चला आई, नहीं तो बनाए ना पउबो बहिन। देखा, हमरे लगे 500 रुपया तो नहीं है, लेकिन 200 रुपया है, 200 रुपया में जा सामान लेके चला आवा, लेके चला आवा, बनाई दी सेवई, जाना, जा जल्दी पहुड़ा जिन रहा, जल्दी जा लेके आवा, जल्दी से बनाई दी। अरे, एतना तो बहुत है यार, लावा, लावा दे 200 रुपया दे, कहबू पूरी बजरिया खरीद लाओ 200 रुपया में, जानू, लावा, जल्दी से जा झोला टांग के, पैसा लावा, जल्दी लावा, लिस्ट लावा, जल्दी से लाई बनाई, बनवा सेवई पूड़ी, नामू नामू कह के खावा जाए की। जल्दी आऊ, प्लान जिन बनवे लागू की और कुछ बनाई दी, जल्दी जा लेके आवा। हाँ, ठीक है, जल्दी लेके आवा। अरे जय हो भगवान की जय हो, अरे जय हो भगवान। अब भेज देहा, भेज देहा, पाने की व्यवस्था हमार कराए देहा। चलत ही, चलत ही पहिले एक बीरा बनारसी खाब पान, पान खाए के बाद तो जाब बाजार, जौन मिले वही पैसा में लेके चला आउब की। अलावा कहा सेवई तो, सेवई ले ले दुई पैकेट, और बाकी पैसा धरब जेबी में की। हाँ, सारे के 2-4 दिन, 6 दिन खाबे पान, एकर पैसा जल्दी निकलत नहीं, बहुत मुश्किल में निकला है। जाना भैया, पान ओन तो खा ली नहीं, देखा मुँह ना जिभिया लाल है कि नाय, देखात है ना, खा ली नहीं, पान ओन थूक दी नहीं, जना चुलबुलवा के माई पता ना लागे कि पानो खाएन है, नहीं तो पैसा के हिसाब जोड़े लागे की। हाँ, सारे के बता दे, तेल बहुत महंग हो गया है, रिफाइंड महंग मिला है, ठीक है कि नाय? हाँ, बतावत जिन जाए कि पान खाए हैं बनवारी, नहीं तो कमेंट करके बतावे लागे कि बनवारी पान ओन खा ली ना, हाँ, ठीक है, बताए जिन भैया, चलत ही घरे, पहुँचने वाला ही। अरे का हो बनवारी बेटवा, अब बनवउबे का हो आ सेवई ओवई? नेवतवा देहा भाई भूल्या जिन, अपने छेदी काका के भुलाया जिन कि नेवता छेदी काका के दे का है। अब बनवउबे का? कोहड़ा के सब्जी, पूड़ी, सेवई, अब बनवउत्या यार, एकदम मजा आ जात, आके खावा पिया जात यार, साथे बैठ के, ठीक है, आऊ कि नाय समवा कहीं? अभी कौन नई बला आई गए? अब एका बुढ़वा कहाँ से पता चल गया कि बनवारी सेवई पूड़ी बनवावत हा? हाँ यार, के बताई थी? के यहाँ एकदम चुगलखोर, आ कि बताए देत है, आ कि बनवारी सेवई पूड़ी बनवावत हा। अरे यार, समझा करा यार, हमार पैसा थोड़ी लाग है। अरे यार, का कही इनका हम, आ का कह के हटाई यार, आ चुलबुलवा के माई पैसा आटे यार, आ इन कहे, आ नेवता दइ दीन हा, आ पैसा दे के नहीं। अब इनका का कही, नेवता दी कि ना दी यार, हमरे समझ के बाहर है। हाँ, का हो छेदी काका? अरे का यार छेदी काका, आ तुहू सेवई और पूड़ी के चक्कर में पड़ा हा। अरे ये गटई सेवई तो मर जाब्या। आ कहिया कि बनवारी सेवई खिया के मारी डाइन। यही बिना अबकी हम नेवता रखे नहीं यही। आ जाना, आ नेवता उता कैंसिल है। अरे ई तो गर है वैसे यार। आ चला गए है तई के सब्जी लावे की। बतावत हा यार, आ सेवई फेवई कुछ ना बनवावत ही की। अरे बनवारी बेटवा यार, झूठ बोला करा तो तई के सही सही बोला करा। अरे जहाँ सेवैया लेत रहा, आ उही के बगलिया त हमहू खड़ा रहे। आ देखे है, आ दुई पैकेट लेहा हा, आ देखे है, आ बनवावा यार, तू तो नौटंकी बतावत हा। आ जाना, आ चला ठीक है, चलत ही, आ शाम की आउब, आ बनवाए के रखे रहा। अरे होए, होए, अरे सुना यार, अरे ई तो जबरदस्ती नेवता लेता है यार। हम देखो, कुछ ना बनवाउब, हम कुछ ना बनवाउब, आया तो सारे तोका हम खियाउब सेवई। आ चली नहीं तो चुलबुलवा के माई के पारा हाई होत होए। आ कहे कहाँ चला गएन, आ 200 रुपया पाएन, आ लेके भाग तो ना गएन। आ चली भाई, आ चली नहीं तो जनते हाँ हो जे महाभारत। आ जाने, आ चली नहीं तो कहे 200 रुपया पाई गएन, आ उड़त जमत हाँ। आ जाने भैया, आ चल।